सुप्रभात, हर हर महादेव। आज बहुत ही शानदार किस्सा, ऊँट और गीदड़ के कहानी, वह के साथ हाजिर हैं। आप सबका पता होए, ऊँट और गीदड़ के कहानी बहुत जोरदार रही। बचपन में बहुत बहुत ज़्यादा आनंद लीन जात रहा एका सुन के। और यह समय हम फिर से चाहित है कि आप सबके याद, पुरानी याद जौन है, ओका ताज़ा कीन जाए। तो विलंब ना करते हुए पहले खिस्सा शुरू कीन जाए, वह के बाद फिर कुछ बतकही होए। तो खिस्सा अइसन है कि एक जंगल के किनारा रहा, वह एक ठो ऊँट रहा और एक ठो गीदड़ रहा, और दोनों में काफ़ी गहरी दोस्ती रही, मतलब दोनों बहुत परम मित्र रहे। और जंगल के किनारे, वही नदी के किनारे बैठ के दोनों घंटों बतियावा करत रहे। का जनी काव काव बतियाए, आपन आपन मतलब बतकही उल्टी सीधी खूब बतियात रहे। और मतलब दोनों इतना आनंदित होत रहे, इतना परम मित्रता रही कि दोनों का मतलब लोगन का देख के जलन होत रही, लेकिन कोई कुछ कह नहीं सकत भैया, अगर परम मित्रता है तो लोग जले वाले जला करें अपन, कुछ हो नहीं सकत। एक दिन ऐसे भवा कि ऊँट भाई बैठा रहे, अगोरत रहे कि गिदड़वा आवे तो कुछ बात बतकही होए, कुछ मन मनसाहिन होए, तो आवा नहीं, बहुत लेट कर दीस, मतलब बहुत विलंब में आवा, आवा मुँह लटकाए। ऊँट भाई कहिन, "का हो, का बात है, बड़ा देर के हो आज आवे में?" कहिस, "भैया का बताई, कुल बड़ा गड़बड़ है।" कहे, "अरे बताओ का दिक्कत है, कौन दिक्कत है? अरे हम हन ना, मित्र हन, सुख दुख के साथी हन, तुरंते मित्रता में यहाँ सब हल होए यार, तू टेंशन न ले, तू बताओ तो भवा का?" तो गिदड़वा कहिस, "यार, नदियवा के किनारवा एक ठो किसान खरबूजा बोए, और भैया खरबूजवा सुनी तो बड़ा मीठ बा। अब इतना मीठ खरबूजा अगर हम सब ना खाई तो हमरे सबके जीवन के जौन है, ई जियब बेकार।" तो ऊँट कहिन, "बस इतना है बात, मैं खरबूजा खाए के? अरे यार, हम हन नाई, चला जाई थे, वो नदी पार से ले आई थे।" कहे, "ना, यही में ना ठीक है, नदी पार से तू लइबो कौन जाके? तोरे मुँह में इतने का आई, हमहू के लेके चलो नदी पार।" कहिन, "हाँ, इहो ठीक बा, तुम्हें पिठिया बैठ जाओ और चलो धई के हूल के चला आवा जाए।" अब भैया प्रयोजन बना, संझक बेला जब आए संध्या वाली, तो सजी डोली, तैयार भए ऊँट महाराज, बैठाएन गीदड़ के पीठी पर अपने और लइके निकल लीन। सनसनाते हुए सीधा खेत में पहुँचे और टूट पड़े। ऊँट भाई अपन जुगाड़ से खाए लागे। गीदड़ के तनक पेट होता सारे के, भर गए जल्दी से। अब जैसे पेट भर गए, तैसे हुआँ हुआँ लाग चिल्लाए। तो ऊँट भाई कहने, "रे महाराज, चुप रहते हो, इतना दूर तुम्हें पीठी पे लाद के लायन, तोहार तो पेटवा भर गया, हमरो भर लिए दियो, बाद में चिल्लाए लियो।" कहे, "ना यार, अगर पेट भर जात है तो बिना चिल्लाए हमार भोजन नहीं पचत, चिल्लाब तो जरूर हम।" नहीं माने, लागे हुआँ हुआँ हुक्का हुआँ हुआँ करे। तब तक किसान भाई अपन डंडा सोंटा ले दनदनाते हुए आए और पाई गए ऊँट महाराज का, मारिन 5 मिनट में कथरी कर दीन। अब बेचारे करें का, एक तो लंबी दिया, भागियो नहीं पाए, और जब तक भागे खेते से बहिरे आए तब तक इतना लाठी परी है कि दिया के नस ढील हुई गए। अब ई रहा झीन भरे के, सर्र से कोनो झाड़ी में जाके लुकाए गए, एका पइबे न किहिन हेरे। तो बेचारे कथरी हुई गए। अब जब ये वहीं से बहिरे आए, नदी के किनारे पहुँचे, तो कहिन, "नास भए, आज तो मार डारे हो तू हमें।" तो गीदड़ कहिन, "भैया, का बताई, खाए के बाद अगर हम चिल्लाई ना तो हमार भोजनवा पचत नहीं।" अरे कहिन, "बहरवा जाए के वहलंग वहलंग चिल्ला ले हो तो वहीं चिल्लाए के जरूरत रही।" कहिन, "अब का बताई, जान नहीं पाएन भाई।" कहिन, "अच्छा, कोनो बात नहीं, चलो चलिए फिर वह पार चलिए, आज तो मारी डारे हो, अब देखो।" बैठाइन पीठी पर, पीठी पर बैठा के जब बीच धारा में पहुँचे, तब एक आध दो डुबक्की मारिन। जब दो डुबक्की मारिन तो शेर भाई पानी में गए, बहिरे आए, पानी में गए, बहिरे आए। अरे कहिन, "मने का करता हो, जिए नहीं देबे हो?" कहिन, "नहीं, जिए तो दियब, लेकिन भाई जब हम खाए ली थे तो हमार जौन है पानी में डुबकी मारे के मन करत है, और बिना डुबकी मारे हमार भोजन नहीं पचत।" और जब तक हम चार पाँच डुबकी मार ना लेब, तब तक भैया हम उन्हें चलब ना। अब बीच धारा में हो चार पाँच डुबकी, शेर कहिन लागत है अब जीव चला जाए। तब मनाइन दनाइन, दोस्ती के वास्ता दिहिन। तब ऊँट महाराज समझे, कहिन, "बच्चा, आज तो तू विश्वासघात किहो, लेकिन आज से हमार तोहार दोस्ती यहीं खत्म। अब आज के बाद न तू दोस्त, न हम दोस्त।" आए बहिरे भैया, शेर महाराज भाग के चला गए, जीव बचा, भागे अपन अपने जौन है सियार महाराज, चल दिहिन वह पार। और ऊँट भाई तो ठोके गए रहे, ये वो अपन चल दिहिन। तो कहानी से शिक्षा यह मिलती कि भैया दोस्ती है तो विश्वासघात नहीं होना चाहिए, और कहूँ विश्वासघात भवा तो दोस्ती के जौन फायदा है, जौन मजा है, वो अन्य लोग लिए लागत है। तो ई आज के किस्सा रहा, आज के दूसरा एक आप ब्लॉगो कह सकत हो। ब्लॉग ये है कि आज से कुछ हम आपका इन्फॉर्मेशन दिया चाहते हैं ब्लॉग में। इन्फॉर्मेशन जैसे कि अब यह चैनल पे वीडियो जौन है फिर से जारी होए के शुरुआत होइ गई, एक वीडियो दूसरे तीसरे पड़े, कोशिश करब पर डे डाले के, लेकिन अगर नाई पर डे पड़ पावत तो दूसरे तीसरे जरूर पड़े। और वह वीडियो में यहाँ ब्लॉग प्लस कविता या ब्लॉग प्लस कहानी ई रहे। दूसर कार्टून वाला प्रयास रहे कि हर रविवार का एक कार्टून आप सबके बीच में चैनल के माध्यम से रखी। बाकी हरी इच्छा, ऊपर वाले मालिक हैं। अब आप सब हमार नाव के खेवैया हो। अगर पसंद आए किस्सा कहानी वीडियो तो शेयर करे के साथे साथे चैनल सब्सक्राइब कइके ओका लाइक वगैरह कइके छोड़ दे। अपने यार दोस्त में भी शेयर कर सकत हो, जेकरे साथे ई किस्सा कबो साझा किहे रहा हो या जे केहू सुनाए रहा हो, तेका ये किस्सा का जरूर आप लोग सुना सकत हो। किस्सा बहुत बढ़िया है और बचपन में जब सुना जात रहा तो पूरा परिवार खूब हंसा जात रहा। केहू एक व्यक्ति बैठ के सुनावत रहा तो ओकरे सुनावे के जौन कला रही वो हम सब अब अडॉप्ट ना कर सकित, ना हम सब वो जौन है कला अब बहिरे ला सकित है। जो नाना वाना सुनावे लागत रहे या केहू यारे दोस्त मतलब जौन है जो सुनावे लागत रहा, तो तेकर जौन बोले के लहजा रहा या फिर वह टाइम का एटीट्यूड रहा, वो बहुत ही जबरदस्त रहा। मतलब फुल आनंद आ जात रहा, एकदम मस्त हो जात रहा जब किस्सा सुना जात रहा। तो किस्सा वाला जौन है दौर फिर से चालू है। चलिए तो फिर हर हर महादेव।